आई है। अबे पुछाई थे। बेरकाओ तो हमारे सामने से भागिन जाया, नौकरी बात रहत है, चाटत रहत है। कि काहे बिटिया ऐसन बोलता हुआ? सर्दी पकड़े बाटे, ये चाट ले तो हमको कौन दिक्कत बा है? पागल अस दिखाता ही, तबे तो हमार बिटिया बोलत बा, नुकुरे सुकुरे चाटत पढ़ाउते होगा। नहीं, बस जाए के काम करावत है घर के पूरे। का मालकिन? के यहाँ तू भैया? अरे मास्टर रही है। हम तो ना चीन्हत है, पहली बार आई हमरे गाँव में। हाँ, पहली बार आइन बाटी है। हमार जवन आई हुई बाटे स्कूल खोले बाटी है, तो हम लड़के जवन है पढ़ावत है सबके, जानता हो कि नहीं आई? तू मास्टर रहा, हाँ? मम्मी, ये तो शेरवानी पहने हैं। अरे, यह कपड़ा है हमार, ये हम पहन पढ़ाई थी, ये का जब पढ़ावे लगे ना, ये पहनी थी हम। ये पहने था? हाँ, और सुना, तो इनका जवन है भेजा पढ़ाई लिखाई, कतौ नाम लिखाए हो कि नहीं? नहीं, पैसा कौड़ी हमरे जुहाता ही नहीं, तो कहाँ से इनका नाम लिखाओ? गरीब मनई। मम्मी, हम पढ़े ना जाबै। अरे बिटिया, पढ़बू लिखबू, आगे बढ़बू, ट्रेन चलाबू, हवाई जहाज चलाबू, कुल ट्रक व्रक, कुल मतलब जौन एथा पुलिस बनबू, डॉक्टर बनबू, इंजीनियर बनबू। हाँ। पढ़ाई लिखाई करबू, आगे बढ़बू, घरे काम काज के कुछ नहीं होई वाला बा। हाँ, आजकल ना बिटिया बहुत आगे जाता ही, जानू। पढ़े जाऊ। कहाँ स्कूलवा खोले यहाँ? अपने घरे खोले बे, घरे पढ़ावत बाटी, धीरे धीरे लड़कियाँ बटोरत ही। मान ले अंकल ये चलते हैं, दो चार लड़कियाँ पकड़ जाते हैं, चालू करब, देखत देखत सब आ जाही, ठीक बा? के घरे स्कूल खोलत है? अरे हम खोले ही स्कूल, वहीं पढ़ाउब तो का सब एक आगे बढ़ाउब हम। चला, ठीक बाटे, हम चलता ही है भाई, भेज दूँगा। अरे बेटी, जा पढ़ाई, फ्री में पढ़ावता है ना, फ्री में। ए, कितना फीस गेले बा? फीस उस कुछ न लागे, बस हम पढ़ाओ, हमार काम यही है, हम तब मतलब तो मम्मी हम जाबै। हाँ, फीस न लागे, ठीक बा? हाँ, बदमाशी जिन को, अच्छे से पढ़ू ना बिटिया। ठीक है, एक हेंगा, एक से के कॉपी और पेन एक दे दू, चलिए यहीं ने। चलो ठीक है, भेज दे। हाँ। बिहाने सवेरे भेजब ना? हाँ, ठीक बा, भेज दू। का हो भैया? हाँ, का हो? ठीक बा। और बताओ, कैसे चला? अरे, कहा तो है, लड़कों में पढ़ाई जाता है कि ना कहता हूँ? नाही, लड़कों ने यार पढ़ाई नहीं आ जाते हैं, जानता है? देखा, महू स्कूल खोले बाटी है, इनका भेजा पढ़ाई लिखाई, यहाँ घरे रही है तो बहेल्ला हो जाही एकदम, जानता है? वहाँ चलाई पढ़ाई लिखाई, हम एकदम अच्छे से पढ़ावत बाटी है, लड़कियाँ बटोरत है, ठीक बा? हाँ, हाँ। हाँ। नहीं भैया, हम गोबर काढ़ब। गोबर काढ़बो? और का? एकदम पगला यहू का गोबर काढ़ दिया, पढ़ाई जाऊ ठीक रहे तो। तू इहीं घरे पूरा काम ना कर, हम कर लेब काम हम। अरे पढ़बू लिखबू, आगे बढ़बू, ट्रेन चलाबू, हवाई जहाज चलाबू, एरोप्लेन चलाबू, कुल नौकरी चाकरी पाई जाबू, डॉक्टर इंजीनियर बन जाबू। सच में? और का? अच्छा। ये खा तू घसर घसर बस, और कुछ ना तो सहूर बके था। देखा, आज जवन आई है, इनका से कल सवेरे भेजा हमरे हियाँ जाना। हाँ, स्कूलो खोल दे है का हाँ, तू? स्कूल खोल दे बाटी, और पैसे का फीस ना लेबै। देखा, हम ना दान पुण्य वाला काम करे चाहत ही है, जौने हमार नाम होई, हम फ्री में पढ़ावत ही, ठीक बा? लागत भैया अगर पढ़ाने आया तो ये भी पैसा ना लेता है। अरे पढ़ावे आवत है, मतलब हम पुण्य कमाए चाहत ही है। हाँ, और पुण्य कमाए, दानी है ना, तो दान करते ना अपन पूरा विद्या का हो। और का, पढ़ावे ना आवत है। अब जेवन सब स्कूल फिस्कूल खोले न पैसा लेते हैं ना, वो धंधा बिजनेस I है, कि शिक्षा ना दे चाहते हैं, हम ना शिक्षा देते हैं का सबे के। हाँ, ठीक है भाई, तोहरा हम भेजब, हाँ? ठीक बा, भेजा सवेरे से कल आवे यहाँ। हाँ, कॉपी ओपी कुल मिले कि ना मिले? एक हेंगा से पेन दे दिए, कॉपी दे दिए, घरे से ही है, बाकी कुल ही दिया जाए। स्कूलो कहाँ बाटे, कहाँ पढ़े स्कूलवा? घरे ही हमरे, हम घरे अच्छा, घरे खोले हैं एकदम। हाँ। चला ठीक है, तो हम भेजब भैया से। ठीक बा, भेज दिए, चल रही हैं। हाँ, चला तब। हाँ। का मालकिन? हाँ भैया। अरे, कहा थे लड़किया गदेला पढ़े लिखे जात हैं कि नहीं? नाही भैया, बहुत महंगाई बा, फीस उस जमे नहीं कर पावत ही। देखा, महू स्कूल खोले बाटी है, लड़किया जवन होए तोहरे हियाँ भेजे के लड़किया हैं? एक्के लड़किया बा। ठीक, बुलाओ उनका, देख ले। बिट्टी, ए बिट्टी, हियाँ आवा। का बा मम्मी? हे देखा के आए बा, बतिया, का बतिया? अरे स्कूल जाबू, पढ़ाई लिखाई करे के मन बा कि नाहीं? नाही, हम मम्मी संगे काम करब। नाही, देखा बिटिया, पढ़ा लिखा आगे बढ़त जाबू तू सब। देखा, हम स्कूल खोले बाटी, एको फीस फटाका ना लागे, ठीक बा? इनका से पढ़ाई फ्री में कराओ। तोहरे गाँव में कई लड़की हम जौन है बटोरत है, सब भेजिए कल से। अच्छा। तब तो हम जाबे मम्मी। हाँ, फीस उस ना लागे, तू सब आवत जा हमरे हियाँ कल से, और एक पेन ले आओ, एक कलम ले आओ, तो ओकर से अच्छे से पढ़ाओ, आगे बढ़त जा, डॉक्टर इंजीनियर बनत जा, देश के नाम करत जा, पुलिस बना, ऑफिसर बनत जा तू सब। पेन और कलम एक ही होत ने? अब पेन और कॉपी ले आओ, ठीक बा? हाँ, तब आवत जाओ तू सब, तोहार सही वाला पढ़ाई कल से चालू बाटे ही, पैसे एक्को न लागे, ठीक बा? समय से भेजा, इनका से सवेरे 9 बजे भेजबू, अब 12-1 बजे छोड़ देब, ठीक बा? ठीक बा। 1 बजे छोड़बा, हमरा भूख लग जाए, कुछ बाटा था खाए वाला? खाना, हाँ, खाना ना मिल जाए तो कैसे का घरे से खाए के आओ, ठीक बा? हाँ। चला ठीक बाटे, ये कल से भेजा इनका सबे के। हाँ भैया, ठीक बा, भेजा। हाँ। चला। अबे तक एको लड़का आयन नाई, 9 बजे कहे रहे हैं, एको मिली नाई आयन। गुरुजी नमस्ते। खुश रहा। नमस्ते। खुश रहा। नमस्ते। खुश रहा। जो लड़के वो आई जात गया? हाँ। ठीक बा, आपन किताब कापी हम्मे दे। ला। लावा। ला गुरुजी। अब देखा, तू सब जानता हो, ई जवन हमार ईटा रखा बाटइ है, हाँ। यह ईटा ढोए ढोए उहाँ रखा, शौचालय हमार बनता, ठीक बा? गुरुजी, तू तो कह रहा हम पढ़ाऊ। अरे, इसे धरत जा, इसे पहले काम करत जा तू सब। काम देखा, गुरु जी जवन होत है ना, उनका जब काम करत जाबू, तब जाए जवन हाँ ही पढ़ावा जात है, ठीक बा? गुरु दक्षिणा एका कहत है, तो ओकर से पहले काम करबू, तब तो ओकर से पढ़ाउब हम, ठीक बा? गुरुजी, तू तो कह रहा है पढ़ाउबे और कुछ न करब, बड़ा के उठा रहे स्कूल। और गुरुजी खजवारी लेके आई। हे चुप, हे गुरुजी, अब इहे कह रहे हैं, अगर तू सब पढ़ लेबू, कलेक्टर बन जाबू। हाँ, तो भाई, जब ईटा उटा ढोए रहबू, तबे कलेक्टर। कलेक्टर बने के बाद उहाँ मजे काम करे के पड़त है जाए के। हम पुलिस बनब, ऐसे तोके दाग देब। हाँ। हम डॉक्टर बनब। पढ़ के कलेक्टर बनत हन कि वैसे? देखा, जब काम केहे रहत जाबू ना, तबे कलेक्टर बनबू। कलेक्टर उलेक्टर जौन बनत है ना, सब जाए के उहाँ पहले अपन घर बनावत है, ईटा उटा जोड़त है कलेक्टर बने के बाद, तब जाए के जवन है, तब गाड़ी ओड़ी मिलत है। तो ओकर से कुछ नहीं पता बा। चला काम करत जा, जा। जे पढ़त है, उ घर और ना जोड़त, मिस्त्री लगवावत है, समझा? तू सब हमसे ज्यादा जानबू हमसे। अच्छा, जात है, जात है। चला ढोत जा, जा। चल रे। जा ढोत जा। जल्दी, हाँ, एका ईंटा उठाए धरत जा, लागे ने गोड़े में। अरे, मेरा है। जा, धई के आओ जा जल्दी, जल्दी। आवत जा। आवा, हियाँ आवा। का भा, बोला? आवा। हाँ, गुरुजी थक गए। अभी बताइ ले जा, गोबर के जवन है, सबसे बढ़िया बहा लेत है, गोबर। गोबर हम नाहीं बहा लेती। हमू बहा नाहीं लेती। हमहू नाहीं बहा लेती। ठीक बाटे, चला जा तीन जने साथे, तो ओकर से सिखाइ देब, कैसे गोबर बहाव जाते, ठीक बा? हाँ, चला। चला। ए। एक ही धर कापी ओपी। ठीक है, चला। हाँ। गुरुजी, तू पढ़ावत नाहीं या गोबर धोआवत है? काम करावत है हमका सीखे पूरा। तोका से कैसे अब भाई पढ़ावा जाए सब? बताओ, पहले काम करत जा, जब काम करे लगबू हमरे हियाँ ना, तब ओकरे बाद तब पढ़ाओ तोका सब है कि। चला हुइयाँ अब गोबर फेंकत बाबू। कह रहा हमार बिंडली में घर बा, ई कहाँ लेके आए गया? ये हमार घर ही है, चला आवत जा, आवा। चला, चला। आवत जा लड़की, आवा, आवा। अरे भैंसिया तो मारे ना। मारे ना। अच्छा, ई बताओ जो तोका से गोबर फेंके नहीं आवत ना? हाँ, आई। फरुआ ही लावा, लावा फरुआ, देखा बताओ तोका से कैसे गोबर फेंका जात है। देखा, ला। ऐसे फरुआ पकड़त जाओ, जहाँ गोबर रहे ना, ऐसे गोबर पकड़, ऐसे खींच देबू ना, कढ़ा जाए। ला, पकड़ा, काढ़त जा। मारत ना? नहीं मारे ना, जा, जा जल्दी काढ़त जा। अरे ना गोबर। आ, गोबर? हाँ, तीनों जनी सीख ले, चला। जा। ऐसे कह रहे हैं। ऐसे। काछ, काछ, काछ। ए, हरी बा गोबर, ए हवा। अरे हाँ, हाँ। एक काछ है? ओ, हमरे पर कुल मटकी आ गया। काछ है का सही से? हाँ बा, हाँ बा, गोबर और बा। हाँ, चल, पहले का काछ ले तब। छी, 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 छी। ऊपर बाहर। काछ ले। धरा, तू पकड़ा। ला, हम पकड़ी। तू काछा, हाँ। हाँ। अबे तो उनका दे दे, उनका दे दे। हमका दे दे अब। जय बाहुबली। अरे लग जा, ए। अरे ये बा। तू सब ना सीख पावत, हटा। देखा तोका से ना, आज सिखाइ देते, बिहान से काढ़त जाए गोबर। अब चला, हमार थोड़ पैरा बा ढोए के, चला ढोआ ले जा, चला आवा, आवा, आवत जा। अब देखा, ये पैरा बाटे जवन ना, हाँ। ये पूरा पैरा जवन है, घरे हमारे पहुँचाइ दे, वो घर बाटे, ये। अब ना पढ़उआ। पढ़ाओ, पहले फेंकत जा, पैरा जा, धई के जा, जा, दो दो आटा पकड़ ले, जा, जा, जा लेके। अरे दे रे मुट्ठी। जा, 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 लड़के तो सब एकदम शेर हाथ गए, काम करे में एकदम तेज है कि। ऐसा लड़के चाहत रहा है, इनके साथ घरे एक बेवकूफ बना के जना काम करा लेते। आवा, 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 अब ही आवा, देखा। गुरुजी थक गए, पानियो ना देते ना खनवाई। अरे सुना, सुना, उठी जा, उठी जा, पहले उठा। यहाँ भी आवा। देखा, अब तू सब देखा, तू सब जात जा अपने घरे, ठीक बा? घरे जात जा, तहार महतारी तारी और तोहरे घरे जौन पूछे ना, तू सब बताए दो, गुरुजी खूब पढ़ाए बाटेन है। और ओकरे बाद बिहान फिर समय से 9 बजे आ जात जाओ, ठीक बा? पढ़ाया ना, तू कहा था पढ़ाए बाटेन? अरे, त आज अरे, कलेक्टर बनाउबो ना की है। हमका ना कलेक्टर बनाए का था, जाए के पास एक कलेक्टर बनाओ, सुना, डॉक्टर सुना, जा बनाओ। पहले सुना, पहले सुना, तू सब जा, जा घरे, कल फिर आ जा, जा अपन बैग वैग ले ले जा, जा। नमस्ते। जा, नमस्ते, जा। नमस्ते, नमस्ते। हाँ, जा, जा, जा। नमस्ते। जा। जा, दो चार दिन काम सीख जाइए सब करे। अरे माई हो। का बिट्टी, आगे का पढ़ के? और का, आई गए। एकदम थक गए हो, हमें लागत है। और का, थक गए तब? अच्छा, का को पढ़ाएन? कुछ नाहीं पढ़ाएन। कुछ नाहीं पढ़ाएन? और का? तब का करे बुलाए रहन हो? तो ऐसा है कि ये ईंटा ढोवाए सा और पैरा ढोवाए सा और गोबर पथवाए सा, झूठे के हाथ रहा, पढ़ाब कुछ नाहीं पढ़ाएन है भाई साहब। अरे, ई कौन मास्टर रहा था, घरे पढ़ावत रहा का? हमें लागत है तब भाई, गोबर वो कुल फेंकू तुझसे का? हाँ, हमसे पैसो मांगे, पैसो नाहीं देहेन, हमसे इतना काम करे तब आऊ। कुल लड़कियन से करावत रही है? और का? अरे ससुरवा, नहीं तो गेरा पढ़ावत है कि लड़कियन से काम करावे लाग है? बहुत थक गए। तू जानत हो बिट्टी, अगर भैया नहीं बुलावे ना, तू जाओ जी ना, और हमका देखी था, तो पहले बताई तुमका हम। हाँ, ठीक। हाँ, भैया तो स्कूल नहीं जाए बा। हाँ, ठीक बा। हाँ, वो आवे बुलावे, तू जा घरे में। चलते खाना वाना निकार दे, हमार बिटिया स्कूले से आवत होए, भुखान होए, खाना निकार दे। का बा बिटिया, आइ गए स्कूले से? आ गए तो। अच्छा से पढ़ाई भा ना तोहार? नाहीं, नाहीं भा, पढ़ाउबे नाहीं करस गुरुजी। आए, काहे के नाहीं पढ़ाई? अरे ओकरे लगे पढ़ावे, बस ना, उ हमका से घरे काम करास बस। कहा था जा खाना बनावा, जा ईटा ढोवा, कुछ भी करा। आए, नीन नीन बच्चा से ईटा ढोवावत रहन, पूरा काम करवावत रहन, हाँ? और कहत रहन ना, जाए के तू सब ना ईटा ढो और गोबर पाथा और गोबर उठावा। गोबर उठाए रहू, हाँ? हाँ। अरे मोरे राम रे। सब जने बोले रहन हैं। पूरा जितना लड़के गए हैं, पूरा लड़के से काम करावत रहा उ? हाँ। ओइसे चनियारे देखाता है रे, हाँ। कहत रहन, हमार इतना बड़ा घर बा। घर ना रहा ओकरे? और कहत रहन, खेतारी में ले गएन पढ़ावन, तबे ओकरे ही ना जात रहे, कहे न तो का? तब इहे के नाते लड़के के बहकाए देन, चूतिया बनाई देन, का हम घरे पढ़ाऊ, हमें सब पता ही ना रहे, लड़के कुल बोलाए के घर के पूरा काम करवाई, गोड़ मिजवाई, भगवती लूटू, हट्टा था। और कहत रहे ना, हमसे जौन काम करे, ओकर पैसवो ना दे ना। काम काला फिर से काम करू। हाँ, रहा जाए के, अब जाबे जिन को बताई दी, आवे तब उनका बताई थे, उनका टकला सकला मारे में ना दग जाए। हने बिटिया, तू खाना खा, जानू, भुखान हो बोला। हे मम्मी, मम्मी हो, हियाँ आवा। का बिट्टी, आ गयो पढ़ के? हाँ, आ गया पढ़ के। पढ़ाएस ओढ़ाएस ना, चूतिया बनाए के लेके चला, कस कलेक्टर बनउबे और मास्टर बनउबे, तो कैसे पढ़ाई, पढ़ाई। कापी ओपी रख के ओथा ईटा ढोआवत रहा और गोबर का ओथा उठवावत रहा और ओथा का कहत हन धान उठवावत रहा। हाँ, दहजर नातू कहन पढ़ाउबे, हम हियाँ अकेले काम करत करत थक गए, नातू हो तू काम न कराऊ तू। कहन फ्री में पढ़ाउबे, कलेक्टर बनाऊ, पढ़ लिख के आगे जइहें। ये करावे लगे हन, काम करावे लगे हन भगवती के लूटू। हम कहे रहे ना तोका, तू जिन भेजा, हमें भेज दू लप से। अब जाओ जिन भी यहाँ से पढ़ाई। हाँ, ना जाबै। हाँ, घरे काम कराओ बिटिया, वैसे हमार करिया वरिया पिरात है। हाँ, ना जाबे। ओकरे हियाँ जाई काम करे, पढ़ाए नहीं कहत है, ये पढ़ाई बा तहर सही के। रहा दे, उससे ज्यादा हम घरे पढ़ाई लेब। हाँ। अब जिन जाऊ। हाँ, चला, भूख लाग बा, खाना दा। आवा दे। चला। मालकिन, मालकिन, बहरे आवा, कहाँ गऊ? फिर आ गया दहिजर कुनाती, चले जाए न, मारा टकला सकला उड़ जाए। काहे ऐसे उल्टा बोलत बाटू, गरियावत काहे बाटू? बिटिया के भेजू ना स्कूलवा? काहे ना गरियाई, हमार बिटिया रोवत कि आई, काहे माई, का कहत हमसे पूरा काम करावत रहे, पढ़ावत लिखावत नाहीं रहेन है। अब है काम कराओ, सब पढ़ावत लिखावत रहे है, बताओ तो बिटिया ता झूठ बोलता है ये। बिटिया के देखे हाथे में झलका पार के समझ गए, हाँ? झलका पार के बाटे, सब झूठ बोलता है इन्हीं। हम पढ़ाई को उनका से IAS, PCS, collector बनाए देबे सबके हम। बड़का देखाता ही है, सकलिए समझ नाहीं लागत तू पढ़ा लिखा यहाँ। तोका अनपढ़ हम देखाता ही है। और का, जो करवन की ने कपड़ा पहन ली ना, मास्टर बनाए नो। भाई हो अनपढ़, हमारे पास कईयो डिग्री बा, सब घरे गांजे है डिग्री हम। देखावा डिग्रिया। सब घरे बा, हाँ, डिग्री लेके जा घूम जाते, ठीक बा? बोला बिटी तार कहाँ बा? ए सुगनी बिट्टी हियाँ आव। अब आई। आई यहीं नहीं। अब भाई पुछाई थे। बेरगाव तो हमारे सामने से भागिन जाया, नौकरी बात रहत है, चाटत रहत है। कि काहे बिटिया ऐसन बोलता हुआ? सर्दी पकड़े बाटे, ये चाट ले तो हमको कौन दिक्कत बा है? पागल से दिखाता ही तबे तुम्हार बिटकी बोलत बा, नुकुरे सुकुरे पढ़ाउते नाहीं, बस जाए के काम करावत है घरे के पूरे। काहे तू आज आऊ नाहीं? ना जाई ही। हैं? ना जाई ही। ना आऊ। अरे ना आऊ तो पढ़ लिख के आगे कैसे बढ़बो? कमवा के पैसवा ना दिए। आ देख, हमरे बिटिया से इतना काम कराएन, पैरा ढोवाएन, बतावत रही, गोबर कढ़ाएन, ईटा ढोवाएन, गोड़ मिजवाएन। हमारे इतना बड़ा बिंडिल बाटे और लग गए रहन खेतवारी में। अरे तो वही सब घर हमार वही बा है। काम कहाँ है? पहले तोहका पहले सिखाउब, ओकरे बाद पढ़ाउब, ठीक बा? हमें ऐसे भाग जा बन कहू। चुप रह बिट्टी, हमें तैसे लागत रहा, पन्नी सन्नी बटोरत रहा हुआ डब्बा, लोहा प्लास्टिक। हाँ। चला जा ना, मारो टकला सकला फट जाए, आज के बाद हमारे घर देख। भाग जल्दी, भाग। हट जा। भिखारी का। चला। का बा भैया? हाँ, बतावा। और केस जवन है अपने बहिनी के भेजे ना स्कूलवा? अरे ससुर, तू जाए के अपन घरे काम करा दो, गोबर ईटा फेंकवावत हा कुल। काहे यार ऐसन बोलता है? बोला ना, मूड़ हमार जिन सरकार काट जात तोका बाएं हम। गाँव वाले के ना चीन्हे का ध्यान दे रहा मास्टर रहा तू। अच्छी देख ले, देख। अरे हम लड़कन पढ़ावत है यार, सब झूठ बोलता ही नहीं। लड़कन पढ़ाई है, सब ज्यादा गोबर वोबर फेंकवावत है, अपन ईंटे पैरे फैरे पर काम करवावत है तू। कहाँ तार बहन बुलावा, हम पूछत ही ने। हाँ, बताओ तो थक गई माल बिट्टी। कुछ ना थकी है नहीं। यो बिट्टी तो। यह बताओ तो। मारे लायक काम करे आ, तू जानत रहा। फिर आ गया टकला हूँ। और कैसे आज स्कूल ना आओ तू? हम काहे काहे रहते गोबर फेंकवावत रहे। के संपादी यार, तोहका से पहले दिन सिखावत रहे, ट्रेनिंग देत रहे, अब भियान संग से पढ़ाउब हम। ट्रेनिंग देवत हूँ, टकला हूँ। ट्रेनिंग देता है, सुनाती अपने, जाके अपना के पे ट्रेनिंग देता है तो। अब हमारा टकला फूट जाए। हम कहा थे पढ़ लिख ले जाइए, सब आगे बढ़िए, IAS PCS हो जाइए, ट्रेन चलाई, हवाई जहाज चलाई है। हाँ, तू गोबर फेंकवाऊ, तू ट्रेन हवाई जहाज चलाउबे कहीं, तू बढ़िया से चला लेही। आई हाँ, बतावत हा कहानी। तोरे ही हमार बिट्टी पढ़ने जा, ठीक है? अरे यार, हम फ्री में पढ़ावत हई है, ऐसी बड़ा पुण्य काम के करे बतावा? नाहीं पुण्य हमें कुत्ता ना चाहे, ठीक है? जा तू अपन दूसरे खेल ला लड़की, ठीक है? जाबक नहीं जाबा, मैं नाहीं लतवा से मारब, चला जाबा हियां से भाग। ये देखा था, पढ़ाई लिखा तो संस्कार होते इनके। अगर सिखाया होता, आज सीखे ना होते न। भैया रे, डंडा लेके आओ तो तबे जाई। भाग रे बे, मरबो करे, जानत रहे का ध्यान दे रहा है। भाग, भाग। बिटिया के साथ स्कूलवा ना आई आओ तू। भाग जाए ही ऐसा यार स्कूल बुलावा में। पहले ओकर खाल तब बोला, कान का गाजर गाजर बोलता, समझ में नहीं आता हमारे। ज्यादा आई है टकला हो। अरे का भाई, इस मास्टर एक बोला जाता है, तोका से एक लखा था, हम जब नहीं कि आवत नहीं गए आज। बिहान काम कराया रहा, ए खातिर ना आए, हट जाए हमरे घरे से। तो मम्मी कहन बुलाओ, उनका हम बात करते, तो उससे ना बात कर पाओ। हे मम्मी, यहाँ आवा। हे मम्मी। के आवे बिटिया, फेर आ गयन का? हाँ। का करे आई यहाँ तू? अरे मालकिन, काहे बिटिया भेजी ना स्कूल में पढ़ाई खातिर? का भेजी बिटिया, तू पढ़ावे लगी रहा, गोबर कढ़ावे लगी रहा, पैरा ढोआवे, ईंटा ढोआवे लगी रहा, काम करावे। अरे सब झूठ बोलत हइन, काम हम कुछ नहीं करे। अरे हाँ, लड़किया हमार झूठ बोले, तू बतावत है। आज अब ना रहती कि ना तार पैरा ओरा कुल चोरा लेबै। काहे से? अरे हम कहा थई इनका से पढ़ाई के IAS, PCS, collector कुल बना दे, डॉक्टर डॉक्टर, तार से नाम होए। हाँ। नहीं है IAS, PCS, doctor. अरे पढ़ाओ तब पढ़ी हो कि गोबर कछाई के? एक पैसा तो से ना लेत बाटे, ये मान लो थोड़ा बहुत कामे कर दीन तो हमू का कट गई ने सब। ना का काम कर दिए, पैसा तू ले लेकिन पढ़ावा। मान लो थोड़ा बहुत काम कराए दे और पढ़ाओ, इनका से पूछ ले, कुल पढ़ाए। पढ़ा रहे मम्मी हो। काहे बेटी झूठ बोलता हुआ? गुरु से कपट, मित्र से चोरी, ई ना करे के चाही। अच्छा, अगर हम झूठ बोलत हई ने, तार पूरा दांत गिर जाए टूट के। के समाज दांत गिर जाए? हाँ, गैस किटकिटात है। किटकिटात है, वही कहा था ही ना, तो भेजा इनका सही का, आवे पढ़ाई। ना भैया, भेजब ना, जा तू। हक जा ना, हमें चप्पलवा के मारब। देख ले, ये पढ़ाई लिखा तो ये संस्कार रहते हैं अरे, कर। जब पढ़ाई लिखा होता तब ना सीखे होती संस्कार। एक दिन इनका से सिखाई दे और हम। का स्कूल के पढ़ाई के पढ़ावे चाहे कि घरे काम करावे चाहे? कौन मास्टर हा तू, कौन डिग्री कॉलेज से पढ़ के आई हा? हाँ, हम उहाँ से पढ़ के आए, हम दुबई, हार्वर्ड यूनिवर्सिटी से पढ़ के आई है। हाँ, दुबई में ये पढ़ाई जात रहा, गोबर कछाई जात रहा, ईंटा ढोवाई जात रहा, पैरा ढोवावत रहा। ये चैलेंज है, हमार मम्मी दुबई से पढ़ के आई बा, समझा? हाँ, पढ़ के आई है, तो बड़की मास्टराइन भाई, होई जात जा तू सब। ठीक भी जिन भेजे लगे रोवा जिन हम भाई। लाई खाबा? खा तू अपन लाई, उठा रहे हो। हमरे घर से आज ना तू बात खा जिन पर। ठीक बा, जात ही। चला, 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 तो के मारब। जात ही, अंते से हम लड़के लिए क्या? हाँ, जा लिया, हेरा पढ़ावा। हाँ। जाते ही पूरा गाँव माइक लाइक बोल देबे, इनकर स्कूल में केहू जिन जा, जा काम करावत है। बतावल, हमार बिटिया आज थक गए, खाना ना खाए पाए, रोटी सब्जी बनी रहे, रोटिये ना कुछ पात, हमारा लाई चबात बा। चला ठीक बाटे, जात ही तब हम। भाग जाए।